आज के वीडियो भैया ध्यान से देखत जाया हो, खास करके शादीशुदा लोग। ये वीडियो भैया पूरा देखे के बाद, आज के बाद मेहरारू से कब्बो झगड़ा ना होए घरे में तोहरे। लेकिन उससे पहले भैया, जे नवा हुआ इस चैनल पे, ये हमार नौका चैनल है, एकर नाम बा बनवारी काका कॉमेडी। तो जे भैया ये वाला चैनल भाई सब्सक्राइब ना के हुआ तो नीचे ललकी बटन होए एक ठी, हाँ, लाल लाल बटन होए, ओका दबाए भैया, ओका करिया कर दिया जाए। ओकरे बाद भैया तीन ठी घंटी आए तो ऊपर वाली घंटी दबाई दिया जाए। ये वीडियो पूरा देख लेवा भैया, तो आज के बाद मेहरारू तोहार कब्बो रिसियाए ना। और सब जने भैया ई मेहरारू का आरती एकदम याद कर लिया जाए, काहे से भैया आगे चल के बहुत काम दे। और जेकर शादी ब्याह ना भा हुए भैया, वो याद कर लिए, काहे से वो काम आए। जय हो जय पत्नी रानी, करती हो तुम मनमानी। जय हो जय पत्नी रानी, करती हो तुम मनमानी। बात हमारी निस दिन टारती हो रानी, फिर भी उतारें तेरी आरती। जय मेहरारू जय सढ़वाइन, जय मेहरारू जय सढ़वाइन, जय पत्नी सढ़वाइन की जय, जय पत्नी सढ़वाइन की जय। तुम बच्चों की मम्मी प्यारी, सास की बड़ी दुलारी, सास की बड़ी दुलारी हो रामा, सास की बड़ी दुलारी। तुम जो हमसे रूठ जाओ गर, खटिया खड़ी हमारी, हमसे बर्तन मंजवाने वाली, झाड़ू लगवाने वाली, सेवक को काहे दुत्कारती हो रानी, फिर भी उतारें तेरी आरती। जय पत्नी जय सढ़ुआइन की जय, जय पत्नी सढ़ुआइन की जय, पत्नी जय सढ़ुआइन की जय, पत्नी जय सढ़ुआइन की। धूप दीप तो एक न सोहे, अगर कपूर न बाती, अगर कपूर न बाती हो रामा, अगर कपूर न बाती। लाली लिपस्टिक क्रीम पाउडर पोती पोती मुस्काती, हमको उल्लू बनाने वाली, चलती चलाने वाली, नौकर को काहे फटकारती हो रानी, फिर भी उतारें तेरी आरती। जय पत्नी जय सढ़ुआइन की जय, पत्नी जय सढ़ुआइन की। पति पत्नी का है इस जग में बड़ा ही घटिया नाता, बड़ा ही घटिया नाता हो रामा, बड़ा ही घटिया नाता। बैठ बैठ खाए मेहरारू, पति दिन रात कमाता। वो हमको अक्सर हड़काने वाली, चकला चलाने वाली, चक्का चला के बेलना मारती हो रानी, फिर भी उतारें तेरी आरती। जय पत्नी जय सढ़ुआइन की जय, पत्नी जय सढ़ुआइन की जय हो। जय पत्नी रानी, करती हो तुम मनमानी, बात हमारी निस दिन टारती हो रानी, फिर भी उतारें तेरी आरती। अरे बनवारी बेटवा, अरे कथा वथा सुनत हा हो का? अरे राजू, शंख वंख बाजत सुनेन, हमहू चला आएन हो। अरे अरे, ई कौन देवी माई हुए हो? अरे यार, तोहरे खिया तो देवी माता प्रकट भए हैं। हाँ, आवा बुढ़ऊ, तोहार माई हुए प्रगट भए हैं। तोहार माई का, पूरा संसार के माई हुए। आवा सारे बुढ़ऊ, अपने माई का आशीर्वाद लिया, गोड़े गिरा सारे। सरऊ चश्मा लगाए ले हैं तो सरऊ मनई नहीं पहचान पावता है। हमरे मेहरारू सरऊ देवी देवता बतावता है। अरे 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 बनवारी, दुल्हनिया आए होई। अरे तो ई केस राजू आरती वारती उतारता हो दुल्हनिया के? अब इनका बुढ़ऊ सरऊ का बताई हम कि हमरे ऊपर का बीतत ब्या। छेदी काका, हम ही समझदार आदमी जाने, तोहरी खान वैसे बकलोल नहीं है। हमरे अंदर मेहरारू के प्रति बहुत ज्यादा सम्मान बा जाने। नारी शक्ति के लिए हम हमेशा आगे रही जाने बुढ़ऊ। नारी शक्ति के बढ़ावे के ताईं, मेहरारू लोग का आगे करे के ताईं, समाज में इनके विकास के लिए हम जौन है आज ई कार्यक्रम रखे ही, अपने मेहरारू का जौन है ओके आरती हम उतारत है। अरे वाह यार बनवारी बेटवा, तोहार सोच तो बहुत बड़ी है, बहुत समझदारी वाला भैया काम करता है तू। जरूर यार बनवारी, तो पिछले जन्म में कोनो बहुत बड़ा पुण्य के काम किए होबा, तब्बे तुहें यह जन्म में इतना सुख मिलत बा। लेकिन यार बनवारी, हमरे ई नहीं समझ में आवत बा, तोहरे अंदर इतना जल्दी बदलाव कैसे आइगा? अरे छेदी काका, ई सब हमरे इन सबका कृपा है। हम और हमार बहिनी काल इनका दिव्य ज्ञान दिया होगा, ऐसन गुरु मंत्र इनका दिया होगा कि इनके पूरा मन बदल गया। अरे दुलहिन, केस मंतर दइ दिहु हो? यक्कई रात में कि बनवारी पूरा बदल गए। इनकर हाव भाव, चाल ढाल सब बदल गए यक्कई दिन मा। कवन गुरु मंतर फूंक दिहु हो दुलहिन? अरे छेदी काका, टेंशन ना लिया, तुहूँ क मंतरवा दिलवाए दिया भो। हमार सढ़ुआइन बढ़िया मंतर दिया थिन। हाँ, तो जल्दी तुहूँ क दिलवाउब। आवा थोड़ी आरती वारती कइ लिया, तब तक चिंता जिन करा छेदी काका, तुहूँ क जल्दी गुरु मंतर देवाउब। अरे बनवारी बेटवा, जल्दी दिलवाए दिहा हो, तोहार बहुत कृपा होई। हाँ, बैठा बुढ़ऊ, और हाथ जोड़ के मन मा अपने मेहरारू महारानी के ध्यान लगाए लिया। जय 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 पत्नी महारानी, तेरी महिमा सबने है जानी। घर घर में तेरा बजता डंका, क्या इंडिया और क्या श्रीलंका। मेरे मन को तुम अति भाई, भाड़ में जाए लोग लुगाई। राज तुम्हारा घर घर चलता, आज्ञा बिना नहीं पत्ता हिलता। मैं तो बस करता हूँ बंधन, दिल्ली रहूँ या बम्बई लंदन। बाहर जो जो रौब जमाते, भीगी बिल्ली सब बन जाते। शस्त्र तुम्हारे बेलन चिमटा, धरती उल्टी अंबर पलटा। जब भी क्रोध से भर जाती हो, छुट्टी मेरी कर जाती हो। तब लगती हो चंडी काली, तुम यमराज के बाप की साली। झाड़ू लेकर क्रोध दिखाती, आँख दिखा कर मांग मनाती। करता हूँ मैं सब रो रो के, हाथ गले हैं कपड़े धो के। हड्डी पसली करती कीर्तन, दे के झाड़ू मांज के बर्तन। पत्नी मेरी अब नहीं माने, क्या होगा ये राम ही जाने। झुकी कमर मेरी भर भर राशन, मुझको ही देती है भाषण। पड़ता जब जब जोर का डंडा, जोश मेरा हो जाता ठंडा। कंगाली ला दी है भयंकर, 10 दिन ही जस चले सिलेंडर। फिर भी मैंने इसको पूजा, जोरू जैसा कोई न दूजा। लीला इसकी बड़ी निराली, करे वाली ये घरवाली। बोल दो पत्नी महारानी की जय। जय हो, जय हो। अरे भैया, आपो सब जयकरवा लगावा हो। हाँ भैया, कमेंट मा जय लिख दिया जा। हाँ, तो उन्हें सब कष्ट आपके दूर होइ जाए। बोल दो सबके मेहरारू की जय, बोल दो सबके सढ़ुआइन साली की जय। अरे भैया, फटाफट कमेंट मा जय लिखा जाओ। बोल दो चुलबुलवा के माई की जय, बोल दो चुलबुलवा के माई के माई की जय, बोल दो चुलबुलवा के मौसी की जय। भैया, वीडियो पसंद आई हो थोरको तो भैया वीडियो फट से लाइक कइ दिया जा, और ओकरे बाद भैया कमेंट करके बतावा जा कैसा लगा आपका वीडियो। एका खूब शेयर कइ दिया जा भैया, और जे चैनल भाई ना सब्सक्राइब किया हुआ तो नीचे ललकी बटन दबाए भैया, ओका चैनल सब्सक्राइब कर लिया। हाँ, फटाफट।